राम राम भैया, आप सब लोग ई चीज से पहले से परिचित हो कि हर इतवार का हम कोनो अवधी किस्सा या कहानी लेके आइत है। तो आज इतवार का फिर से हम एक नवा अवधी किस्सा लेके आइ गएन है, जौन एक बोध कथा जौन है एक तरीके से है कि जेका अगर सुनिहो आप तो आपके तमाम जौन है जानकारी के संवर्धन होइहै, मने एक दिशा मिली आपका अपने जीवन में। एक बाजी का भवा कि कुछ आदमी जेहमा 10, 15, 20, 25 जने रहे, एक नदी के किनारे जौन उनका नदी से यही पार से वही पार उतरे के रहा। तो पहुँचे और जौन है नाय सभे कइ लिहिन, मने मल्लाह आवा नाय पर उनका लोगन का बैठाए लिहिस। अब नदी में ओमा तमाम सामाजिक स्तर के लोग रहे, कुछ इम्मा स्त्री रहे, पुरुष रहे, बूढ़ पुरनिया रहे, कुछ बहुत पैसा वाले लोग रहे, कुछ बहुत गरीब लोग रहे, मतलब तमाम प्रकार के वहाँ विविधता उपलब्ध रही। तो सब गाँव के आदमी रहे, एक जने दुइ चार लोग शहर के रहे, एक जने उमा सेठ जी भी रहे, जिनके पास पैसा बहुत रहा, अथाह पैसा रहा, मतलब उनके लिए लाख 2 लाख रुपया के मतलब कुछ रहबे नहीं की, पर डे वो इतना कमाई लेत रहे। एक मेहरारू रही, मने एक न, मेहरारू कइयो रही, एक मेहरारू अस रही, जेके 2-3 साल के एक ठो लड़िका रहा। उ लड़िकवा सार बड़ा खुरपेची रहा, मने उ जहाँ बैठत रहा, तहाँ तिरपकर बैठत नहीं रहा, कूदा फांदी लगायन रहत रहा 24 घंटा। अब सभे जाए के नाय पहन बैठ गए, नाय चल दिहिस। बरखा के महीना रहा, पानी सब भरा रहा नदी में, गरगर गरगर करे, एकदम बाढ़ के तरीके से हाल चाल रहा। और मने मान के चलो कि अगर उ नदी के पानी में कोई गिर जाए तो ओके निकरे के चांस बहुत कम रहा, अगर तैरे के न जानत होए तो। बीच धारा में जब नाय पहुँची, अपन मने नाय खेवा किहिस मल्लाह, बीच धारा में लेके पहुँचा। और ये लड़िकवा जौन खुराफतिया रहा, वो माने न, उत्पात कीन करे, उत्पात कीन करे। बस जाए के जब बीच धरवा में नयवा पहुँची, बस वही टाइम पहन जौन है एक बाजी कूदा, और कूदा कहाँ नयवा पहन, और उ मने वहाँ के महतरिया वहाँ का पकड़े के चक्कर में ऐसे हाथ लगाइस कि अरे नहीं, गिर जिहो, गिर जिहो, बस वो तड़ाक से जौन है झम दे नदी में गिर गा, मने के हथवो हारे सपोर्ट होइ गा। अब जैसे वो गिरा, तैसे ही जौन है कूक कढ़ाई ले डूबे लग कि हमार लड़िका डूबि गा, हमार लड़िका डूबि गा। अब बड़ा अपराध भा। सेठ जी जौन है द्रवित होइ गए, पैसा उनके पास रहबे किस, भगे कोनो कमी नहीं रही, लेकिन वह रिस्क तो ले नहीं सकत रहे कि वो नदी में जौन है निकारे कूदे, लेकिन द्रवित भे, दयालु रहे, भावना आइ गई उनके दिमाग में। खड़े भे कहिन अगर कोनो आदमी लड़िका कहिन निकाल ली तो वहका हम यही साइत अब्बे 1 लाख रुपया देबे। केहू नहीं कूदा नदी में, के कूदे अपन जान जौन है जोपंती दे। मने यही मेर के नदी में कूदी तो जान जोपंतवे हुई जी, तुरंते चलिन जाए के। फिर वह खड़े न रहि गए सेठ जी, 2-3 सेकंड के वेट कीन, ओके बाद फिर कहिन कि कोई कूद जाए अगर तो हमका 2 लाख रुपया देबे। फिर कोई नहीं कूदा, फिर कहिन हम 4 लाख रुपया देबे। ऐसे बढ़ावत बढ़ावत 10 लाख रुपया अपन सेठ जी पहुँच गए कि अगर कोई कूद जाए तो हमका 10 लाख रुपया देबे। बहिया से उतरते तुरंते लड़िका कन बचाए ले। देखिन एक आदमी जौन है झमाक से नदी में कूदा और चल दिहिस लड़िका के तरफ बढ़े लाग। गवा लड़िका का निकाल लेके आवा, लावा बैठाइस। इससे पहिले कि उ समथरियाए, सेठ जी कहिन कि चलो अब तुका बाहर हुआँ उतरो, तुरंते हम बलाए के अपने नौकरन के अंदर का चेक काटे दीत है 10 लाख रुपया के तोहरे नाव से। तो वो आदमी कहे कि भाड़ में जाए तोहार 10 लाख रुपया, हम सबसे पहले ये पूछी थे कि बताओ कि हमका धक्का के दिहिस यही में, कौन सार हमका ढकेलिस, सबसे पहले ये बात बताओ। अब आदमी सब भौचक्का होइ गए कि मने वो अपने मन से नाय कूदा रहा, ओका कोनो आदमी धक्का दे दिहिस रहा। कुल मिलाए कि जौन कथा हमार सुनावे के उद्देश्य रहा कि आपके जीवन में, हमरे लोगन के जीवन में ज़्यादातर लोगन के साथे का होत है, यही कहानी रही। बताओ आपका कस लागी कहानी, ओके बोध भी सुनत जाओ। ज़्यादातर लोगन के साथे का होत है कि उनका आदमी जौन है ढकेल के कोनो करियर में डाल देत है। तो या कुछ और चाहत हो तो ओका बताए दें कि नहीं तू ई करो, वो तू कई डारत हो। महतारी बाप होए, भाई बंधु होए, चाचा चाची होए, दुनिया के, चाहे वो करियर होए, चाहे वो शादी ब्याह होए, चाहे वो पढ़ाई लिखाई होए, कोनो मामला होए, या कुछू जौने मने चाहे आपन रचनात्मकता या कलात्मकता होए, बिना मतलब के करियर के आदमी कोनो ऐसी जगह पर डाल देते हैं जौन आपका बिल्कुल पसंद ना रहा। फिर जीवन में वहाँ आपके साथे का होता है, वही ढकेली ढकेला वाला हाल हो जाता है कि चाहे वहाँ आपका कुछू मिल जाए, संपदा मिल जाए, धन मिल जाए, 10 लाख मिल जाए, 20 लाख मिल जाए, लेकिन आपके जीवन को बहुत खुश नहीं रहत है। आप यही बात का लेके संतुष्ट रहत हो कि हमार इच्छा नहीं रही करे, जौन हम आज के दौर में कह रहे हैं, वहाँ का इच्छा नहीं रही कूदे को निकाले। वो तो जब वहाँ का ढकेल दिहिन, तो अब जब गिरेगा, तो अपन थोड़ा बहुत जौन तैरे क्रांत रहा, वहाँ के सहारा गए के जौन है गवा, वहाँ का निकाल लावा। तो आप बतायो कि ई बोध कथा आपका कस लाग। अगले इतवार का हम फिर कोनो कहानी के साथ, कोनो किस्सा के साथ मिलबे। तब तक के लिए आप सबका धन्यवाद। राम राम।